अरे रुक, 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 रुक। किस आफत है रे? अरे का बताई यार, आज बहुत जरूरी बात बा। का भा? वैलेंटाइन डे है, आज 14 फरवरी है। हाँ। हमें अपने गर्लफ्रेंड के प्रपोज करे के बा। तू और गर्लफ्रेंड? मजाक समझता का? और का? गर्लफ्रेंड? बाना रे सकल ससुर, देखल ताकल है गर्लफ्रेंड सब। बस। मजाक समझा का? और का? पागल बा, चार ठो घुमावत रहे पीछे पहिले। पता न कैसे घूमत रही हम, बाना रे सकल बाटे, बतावत है। मजाक नहीं करते, बजरंग दल वाले मार मार एकदम पछवाड़ा लाल कर दिए हैं। बहुत जरूरी बा, कौनो तरकीब बतावा तुरंत। एक उपाय बा गुरु। का? चला बजरंग दल वाले से हाथ मिला लेई। हाँ, कैसे मिलाओ हथवा? हथवा ऐसे मिलाए, मतलब जुड़ जाए। अच्छा। और अंदर ही अंदर कांड किहे जाए ना, तो उन्हें छोड़ी हिन्ने, बहुत मारे हिन्ने। हो जाए? हाँ, एकदम परफेक्ट। आज हुआ ही? आज ही हुई है कुल काम। तुरंत? हाँ, चला, चला, चली। चल। चला। चला, चल। चला। ए, लड़की गर्लफ्रेंड के ज्यादा भूत चढ़त तोहरे। या वैलेंटाइन पे कम से कम ना 100 मिला के पेलइ के बा। हैं? हाँ, और अपने टीम में ज्यादा से ज्यादा लोग के भर्ती करे के बा। जाना, अपन ग्रुप डाउन जाता। बेइज्जती होते यार देश में। जाना? अरे यार, ऐसे बेइज्जती हो जाए। ई देखत है सोखा के बिटिये, हाँ, देखत है ना, ई घरे से निकलत है झउआ लइके, हाँ। कहे जाते घास छोलई, हाँ। खबरी बताए हमार। हाँ। ये भैया मेरे पास ऐसे निकलते हुए चले गए हैं धीरे धीरे सरसई खेते में, हाँ। मेड़े मेड़े, ध्यान दे, फिर वहीं से निकल ही चली गई सीधा रहरी में। अरे यार, हाँ यार। जवान अरे रचका मर्यादा रखा करे प्रभु। अब इहू मर्यादा है। अब उनका से एक नाई लागत है तो हम मर्यादा के लाग हुए। अब नया लड़किया जवान है, हम सोचे थे नया लड़किया भेजी हुए हैं, जौने चिन्हत ना रहे हो। तो एक काम करा, कुछ भर्ती करा लौंडन के यार, अपन धंधा मंदी। इश्तिहार तो दे रहे। कौनो सारे तो नहीं है। इश्तिहारवा पेपरवा में दे रहे हैं, जब आवे तब ते। आज एक हफ्ता पहले न दे रहे अभी, लेकिन एक्को मिला नहीं आए। बड़ी दिक्कत यही बे। बजरंग दल जिंदाबाद, जिंदाबाद। अब की बार यह साल कौनो लवर मिल जाते न, मार मार के उनकर गड़िया तोड़ दी। गड़िया तोड़े से बढ़िया भैयो जानता है, गड़िया में भूसा भर देता है। का? अरे यार, जौने सारे दिन के भूसा ही आ गई। अब ए, अरे, नमस्कार। कौन है? नमस्कार। नमस्कार, नमस्कार। का हो तोहन? हेंका अपने दल में शामिल कर लेता ना। निर्दल है का है? नहीं, अबे एक वो दल रहे ना, बजरंग दल में शामिल हो। अच्छा, अच्छा, ठीक हो। भैया, बजरंग दल में शामिल होए बिना ना कुछ नियम और शर्त बा बजरंग दल के, ओके माने के पड़े। अब जरूर माने के पड़े, तबे शामिल हो पेबो, नहीं तो नहीं। आए माना, बतावा। पहिला शर्त ई बा हाँ। कि तू अब तक एकहूँ गर्लफ्रेंड न पटाए होबा। पटाए बाटी। दूसरी सुन, त जिंदगी भर, इतना तो हो गया है, जिंदगी भर त अबे केहू के लगे सोवन होबे। नहीं, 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 सोवा ही साथे। तीसरी सुन ले, तीसरी से तो कुछ तो होए। बतावा। सुन पहले, तीसरी शर्त ई बा हाँ। कि अब तक कम से कम तई पांच गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड के अलग किहे होबे। ई तो के होए? यो ना के? अरे 10 जोड़े यही अपने दोस्तन के। नहीं, भाग, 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 चल, ना हो। फालतू वाला आ गया थी है। ले दे। बजरंग दल शामिल हुई। का कहते हैं? कुछ ले काम हो जाए, ठीक है। सब हाँ, हाँ, चल, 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 लिया। चल, फाइन भर, फाइन भर। निकल, निकल। हो जाए, हो राम प्यारे, फाइन भर, फाइन भर। चल। अरे दे यार, इतना फाइन भर। दे, दे, देता। फाइन भर, फाइन भर। ठीक है। चल। का यार चंद? हाँ, चल, हो गया, ले। कैसे आओ तो हो राम प्यारे। अरे यार, अब हाँ? उठला लिए कहाँ के चोरवा हो? यह देखा ना, ध्यान दे, ससुर का भर्ती भय साल हो गए। चल। मंत्र पढ़ा। ओम जय अम्बे जय गौरी। हो गया, हो गया। अब से तय पूरा एरिया का है नौरी। चल, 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 बैठ, बैठ। चलो बैठा, शामिल हो गया है, तू बैठा। हाँ, बैठ गया। है, तो हम आउ शामिल करबे। कितना बा हमसे बैठा है यार, बताओ यार, जान दे तू। चल, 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 हाथ दिखाओ, हाथ दिखाओ, राम प्यारे के। देखत है? हाँ। एकर मुरिया बड़ी पातर पातर बे यार, जैसे चिड़ै के टांग। करे केतना वैलेंटाइन डे ऐसे हाथे से बीत गया तोर। एक काम ना है, शामिल करो को बताओ न, तो जाए। अरे शामिल कर ले, तोरे में कुछ खूबी बा, पूछा हाँ, रहा। का बताओ, का खूबी तोरे में, जौन तोका शामिल कर ले? हम बेरोजगार हैं। अरे बेरोजगार। अरे भाई, तो अरे बापा। 50% डिस्काउंट। अरे। तोहका भाई, खाली बेरोजगारे भाई। ले जावा हो राम प्यारे। हैं? 50%। ले, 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 ले। ए, इनका तो यार बढ़िया मंत्र पढ़ा जाने। हाँ। हाँ। ओम जय अम्बे। अरे भैया, बेरोजगारन के पूरी होता बाकी। हाँ, ये तो ठीक। जा, जिला जीत के हुआ तू। जा, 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 जा। चार छह लौंडा मार के हुआ, हम जानत ही। हाँ। भगवान तोहरे अंदर इतना दइ दिहे हैं, हाँ। अरे राम प्यारे, अरे हम सब जोश में होश खोवत है महाराज। शपथ। शपथ, शपथ दिले है, रहा। चल, धर दे मुड़वा में, हमरे छलत मुँह दे विधाई के। चल, चल, चल। नीचे उतरे, कहा दे के ऊपर है। मारा थराऊ है हम। इसके बैठाए का लेन कपरवा पे मूती देबे। देखा, यही है। हाँ, बाबू, सोना। हाँ, बाबू। बाबू, बाबू। लाइनिया रे, पानी चढ़ा दे टंकी में। हमार ते हाँ, भाई, कट जाए। हाँ, ठीक, ठीक। के रहा भैया? बाबू रहन, बाबू। ए, आज बाबू सोना कहा, यहाँ ससुर हमरे जादू टोना वाली नौबत आई, जान करे जब धाकत कहे। भाई साहब, बाबू जादू टोना वालन के भैया, ये ग्रुप में कौनो जरूरत नहीं। हाँ। तुरंत पतली गली से निकल ला बाबू जादू टोना। का फुसफुसात हत गए? कुछ नहीं। ठीक। हाँ। हो गया? हाँ, हाँ। ए महाराज, हाँ? अरे शपथ दिलवाओ, कम से कम दो चार लवंडन के गांड तोड़े जाए के रोड पे। तोड़ ले बने। अरे मार मार तोड़ दे। हाँ, तो शपथ दिलाओ भैया आप ही। चल, शपथ खाओ भैया। चला। मैं शपथ खात हई। हम शपथ खात हई। खात ना यही। मतलब लेत ही। हाँ, शपथ लेत ही। हाँ, लेत ही। शपथ। भाई। जवन यार कहा था, वो दोहरावा खाली। अच्छा। फालतू वाला डिंग डांग नाई, नाई बजरंग दल वाले है, समझ लिए। ठीक, ठीक। गांड उज्जर कइ देब मार मार तुहार, देख हड्डी खाली दिखाए गाड़ी की। हाँ। सुना? हम शपथ लेत हई कि लबर के मार मार के गांड तोड़ देब। हम शपथ लेत हई, जहाँ अच्छी माल दिखा जी, वहाँ बजरंग दल छोड़ छाड़ देब। तोड़ ताड़ देब। सही से बोला कर, नहीं तो वहीं तोका तोड़ ताड़ देब हम ही। चल दोबारा शपथ ले। जहाँ बढ़िया माल भेटाई गई, मैं झुकेगा हाँ? नहीं, नहीं, नहीं। मारा पुष्पक दमाद, सही से बोल। झुकेगा नहीं। झुकेगा नहीं। हाँ, चल, चल, तोर होइगे, चल। चल, काम पे लपट जो। अरे, तुम कैसे पहचानब कि गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड है? ओ, बेटा, पहचाने के सबसे आसान तरीका बा, जवन बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड होत हेन, उन्हन के बाल टाइट रहे, उन्हन के कॉलर टाइट रहे, उन्हन के झालर भी टाइट रहे। वो तो ऑटोमेटिक खड़ा रहत है। का खड़ा रहत हो? कुछ ज्यादा ही ओवर बनत बे। अब पौते ही मान ने, गड़िहरवा तोड़ दिहे लाठी लाठी, जौने बिहान से उठाई ले आए न रहाई। अब आ जाए जा, पूरा तैयार करे स्क्रिप्ट। हाँ। कमर से लेके टांगे तक। हाँ। पिछवाड़ा एकदम तोड़ दिहे, कौनो मिल जाए तो। लालो लाल कइ दिहे। हाँ। कैसे लाल दिखाए? जौने ऐसे ही, ऐसे ही चले कि जान नहीं पावे फलाने हैं। हाँ, ठीक बा। ऐसे ही। चला, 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 काम पे ठीक, ठीक। जा, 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 जा। हेलो, हाँ बाबू सोना, अरे बस पहुँचा ही। हाँ, ठीक। आए मिले हम। खियाओ सुरती, खियाओ सुरती, खियाओ, बहुत मन लाग रही। नहीं यार। ना बतात भाई, झूठा ही ऐसे ऐसे करे ना, देखा में निक लागत, ऐसे लागत सुरती अब मिले। अरे। हाँ। का हो? का करता तुसे? भाई, तोनन करे काम पे लगाए है, तोनन इधर के घूमत है। पहले बता, तू कैसे कैसे बैठे हाथ के तुसे? और कैसे बैठे? बजरंग दल वाले लागत है। अउ का तो बजरंग दल वाले के अंदर जोश होत है, पावर होत है, एक्टिव रहत है। तुसे सोवत है तोरे से आँखी के सामने बाबू सोना जादू टोना होता है। तोसी बढ़िया तो हमरे गाँव कुकुर हैं, उन्हां ना एक्टिव रहत हैं। देखत मन पछिया लेत हैं। 14 फरवरी। मुख्य परीक्षा। मैं छोड़ेगा नहीं साला। चल। आओ, तोड़ेगा जरूर साला। चल, सारी देखी तो। हाँ, तो यार, टेढ़ होएगी। कौन हो रे? चल देखो। ना, ला। चलो। ए, ये देख, चौक दे। आओ बतावा। अरे बोलता है। अरे, का होता? हाँ, गुड्डू बाबू। चल खड़ा। ये दलाल ले रहा भाई के? हाँ। ए, के यहाँ ए, तू कहाँ हो? ए, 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 मलकिन। करे, तई वह दिना शपथ खाए रहे ना, हाँ? कि हम लड़की के लगे ना जाबे, हाँ? ई अपन कौनो साइंस हौ? साइंस ना यार, संस्कार। हाँ, संस्कार। सही, ये तोर संस्कार है? संस्कार, ये तो संस्कृत। बताए सर। हम। ये बताए सही। काव कह रहा भाई दिन, सकल न सूरत नाम शिव मूरत ला, कमाल देखा हमार। ते बदला ले हमसे। और का? बताओ तो हम मिलबा। सारे पहले मारा यार, का लखत है? मारा।